सबका नमस्ते भैया लोग। और हमार भाभी लोग सब ठीक हऊ? खाना वाना खाइ लिहू कि नाहीं अभी? हम तो खात हई। ठंडी बहुत जोर होत बा, सबही बच के रहू, बहुत ज्यादा ठंडी होत बा आज से। हमरे एक जने आज रिसियान है, रोज हमरी ताईं मूंगफली लावत रहे, तो कहा सुनत है वो, लिया मूंगफलिया खा लिया, अब्बे बनाई बनाई वो खाना वाना। आवा मूंगफली आज रिसियान है, आज रिसियान है, वहीं बैठा है। कहा जाओ, रिसियान रहा चाहे जौन रहा। एकदम इहे जान ले, पिए वाले आदमी ना मिले, चाहे नून रोटी खाए लिए बहन। पिए वाले आदमी एकदम इहे जान ले कि जेके जेके मेहरारू पिए वाले के पाले पड़ी हैं, सब दुखिन हैं। बहुत ही जान ले दिमाग खराब किहे रहत। उहै एक्कै बतिया 10 दाय, उहै एक्कै बतिया पूछिहैं। पियक्कड़वन कहिए जान ले, देखे एतनी देहिया भुट्टा भई रहत कि का बतावे। केहू मन आयु जात ना, उनका चाहे बरहा व्यंजन बनाए के खवाए दिया, काफी बनाए के पियाए दिया, उनके मन के ना रहे। का कही, हम चाय नाई पीत, तो हम कही कफिए बनाए दी, कही हम कफियो नाई पीत। अब भाई दारू पूछ लिया तो ओका ना मना करिए कि हाँ हम नाई पीत। बस मनई देखे मार देहिया एकदम भुट्टा भई रहत है।